ओ दीदा, हाउ करे घरा? बोला दीदी। और का हाल है? ठीक है? बढ़िया है, बस अपने बताओ। अरे अब हमार कवन हाल है? वह दिन एक जने जब मुँह बनाए पनही घतन, सारा दिना वही घरा में यहाँ बहिनी बैठा रहते, का करी दीदी, हम तो बहुत परेशान होइ गए उनसे। अरे दादा, ऐसे हमरो हलिया है। बैठो तई, हम कहन चली का करी दुपहरिया में यहाँ सोए कौन फायदा, तई चली अपने दीदी लगा बैठी, दीदी लगा बतुआई। और हाल चाल ठीक है? हाँ ठीक है, बस अपने बताओ। अरे हमार का हो, वह दिन एक जने हैं, उनका बताए थे परदेस से जब से आए हैं, वही देवतवन वाले घरा में, हाँ। कोनियान, सारा दिना गर्मिया में पड़ा, हाँ। और सड़त है दीदी, तुसे का बताई हम। अच्छा। हाँ। अब इन्हें का, ये जितना मर्द हुअत है, जितना सब वही मेर के हुआ सब बताए थे दीदी तुमसे। हाँ। अब उन्हें कह दियो कि तई चली जाओ, कहूँ मेहनत मजूरी हम जाए कैलाई, तो कहे तू दूसरे खेते मेहनत मजूरी करे जाबो, हुआँ जाबो, हाँ। वो जाही ना जाते हमरे मालिक। हाँ। और ना अपना जाए का हैया पकड़े कहूँ, गाड़ा जाता सारा दिन। सही कहा। वही में यहाँ। आ गुमान का देखई है कि तू अपने नैहर से का लइके आई रही, दिहे रही हम। अरे अब हम हमरे तो सब कुछ हुआ है। हाँ, यही कुल करे लागत है तो वह दीदी, एक बात जान लियो दीदा, जब हमार लड़िका ना हुआ, हाँ। वही लड़िका खातिर हम रुकी है न, ना इनका हम जौन मुँह चिदोरे हर बार घूमत है पान गुटखा खाए, हाँ। हम इन्हें दिखाए दी दीदी, लेकिन अब का बताए अपने घर के बात, का कैसे बुराई करी, जंघिया उघारब तब्बो अपन है, उघारब तब्बो अपन है। वह कहानी। हाँ। कहाँ गए हुए तोरे मालिक बड़कऊ, कहाँ हैं? अरे वहाँ चला गए हैं चराई। अच्छा, अच्छा, वह गए हुए ठेकी पर। हाँ, बस उनका का हैया पकड़े, जैसे संझा हुई, तैसे मरे शुरू कर दे। दना कि यतना खराब है हमार घरा वाला, यतना हमारू खराब है आदमिया कि तुसे का बताई। सारा दिन वही देवता वाले घर में मरिहैं, सोइहैं, और जब देख लिहैं कि कोई के लगे तई चार बात बतुआई ली, जीव आन हो जाए, तब वह में ढौंकिहैं। हाँ। हाँ, कहते कोई के लगे तू बोलो ना, बतुआओ ना, तो मने हमें के सिखाई पढ़े दिए, के हमें भर दिए है? सही कहा। हाँ, मरो तो है, कहूँ आओ तो है, हर बार से हम का बताई इनसे दीदी। का हो? का हुआ? का इधर उधर हमरे घर के तू बुराई बतुआत हो? का हुआ? हमरे घर के इधर उधर तू का बुराई बतुआत हो? मने तोहरे घर के का बतुआ, तोहर घर हमार घर ना हुआ, कहाँ रहीस पहले ही बताओ। हम चाहे जहाँ रही, तोसे मतलब का है? देख लो, ये हमरे तू हमरे घर के चौका बर्तन नाई करत ही, ये हमार ये मर्द इधर उधर से आई पंचायत करत ही। घर के चौका बर्तन नाई करत ही, वैसे थरिया लोटा बर्तन पड़ा है। तो वही नहीं करत ही तो का तू करत हो? आए हाँ, तो इधर उधर ही हमरे घर के बुराई करत ही, तो हूँ आए के दिन भर मोटरसाइकिल लेके इधर उधर घूमत हो और कहत हो कि बैठ के बतुआत हो, ऊ नहीं करत ही तो का कोई दूसर कह के तुहे दिया? तू आउ आई चढ़ावत पिटिर पिटिर बोलत। चढ़ाए का? हमरे घरे बगलिया रात ही हम नहीं देखी थे कि नहीं करत ही, कि नहीं करत ही। हाँ। हाँ? ये इधर उधर जात ही, उनके आगे पूछ से दीदी हो, हमरे घरा वाले ऐसन मेर करते हैं, वैसन। जो रहा, जो रहा। छोटकी रे, का करत छिस यहाँ? इन्हें सबका तू रे तो भैया यहाँ कुल सिखाए हो। नहीं, नहीं, तोहरा का दू जना गठन बना के आए हो ये का? मेहरारू इतना बेकार होती भैया, अब हम का बताइए, अभी नहीं समझाओ। ये रोवत ही बिलेर बिलेर बैठ के। ऐसे बताए थे बाबू छोटकनू, इनका हैया पकड़े इनसे हमार बाप महतारी बियाह कइके हमार जिंदगी पुअर दीन। हमार करम फाट रही, मिल गए। बड़कऊ। पुअर दीन। अरे भैया, तोसे बताई थन, न चौका न बर्तन हो, देखो थरिया लोटा बर्तन वैसे परा है। तू करत हो, तू करत हो, पिटिर पिटिर यहाँ बैठ के बतुआत हो। 12 बजे तक तो तू सोवत हो। तब का करी तोहार 4 बजे पछिलरा उठी त चौका बर्तन तोर दीदी, तोर बहिनिया और जे हियाँ, वो छोटका, सभे हमही के हम ले चलो, बेल डरो, जितना काम है हमही करे के पड़त है। ये में भौजी गलती ना करत ही। ई कौन बात, वो करत ही तो वैसे भदलिया बर्तनवा पड़ा है। हमार किस्मत फाट गा, हमार बाप महतारी तोसे बियाह कइके नहीं तोर मुँह रहा, तो हमसे बियाह करते, लेकिन अब का बताइए, हमार जीव गद किया है। जीव गद करे हैं, जीव गद करे हैं, बैठ बैठ के पिटिर पिटिर उनके आगे, ज्यादा ना पंचायत करा उनके आगे, उनके आगे पिटिर पिटिर बोलत ही। पंचायत ना है, कुछ बहिनी है। अरे हमारा बिरालू। अपन मारा तू काहे आए हो यहाँ रुआवे? गाँव मोहल्ला देखावत हो। मने हाल काम देखाई तो तू, हाँ? तू दारू पी अच्छा, के चल। तो मारत हो। चल भाग ये, चल, हाँ? चल घरे कहाँ हुआ। भाग जाए हम? चलो तू घरे होके चौका बर्तन करो, चलो। चल। कहाँ जाए? चलो, चलो, उठो, तू चौका बर्तन करो। काहे ना जाबो तू? मियाँ बैठ के दूसरे दूसरे के आगे पंचायत करी। तई तू जा, हम आए थे, जानी चार बात कोई बतवाए थे तो कोनो हम कुछ छिनरी बुझरी नाहीं बतवाए थे, तो जानो। तू छिनरी बुझरी ना बतवाए थे तो तू हमरे घर के बुराई करबो, अपने घर के? अपने घर के बुराई करबो, अपने घर के बुराई करबो। कौन बुराई करी थे तोहरा? बड़के हैं। कौनो बुराई करी थे दिद्दा, इन्हें देख लियो, ये मर्दन का तनिक भर कोई लगे बैठी हैं, इनके जी ऊपर आरी चले ले, इनका हैया पकड़े गाड़ा जाए शुरू फिर हैया के पकड़े, अब गुस्सा लाग जाइए। तू चला जाओ, तू चला जाओ, हमार जेका जान लो, तू चला जाओ, बस। तू बहुत अरे, बहुत दारू पिए तो जाते हो, ठकिया बैठा रहा। मन है तो अब कब देखा है तू? अबे बहुत मार तो चुप, ना, ना, तू ना पिया तो। तू लोग जाओ, तू अरे मारा तू पंचायत करो, हम जाए भाई। तू जाओ। जाए तो नहीं, बैठ के रहो, बैठ के आराम से करो। देख लियो दीदी, इनका कुल के मुँह नहीं देखा जाता। चलो दीदी, अब चलो, अब कही तो हम अपने भैया, अपने भैया बापा को बुलाए के इनका ना नून मिर्चा के बुकवाए दिहन, तो कही ये हमारे कुल गत किया है दीदी। जाओ तब और कहा, तब अब संझक मिला जाए और कहाँ है। ठीक है, और का? ठीक है दीदी, चलो हम होते थे का ही अब करे हमारे गत किया है। 8-8 बजे तक सोई है और मेहरारू के कुल गत करी का।